तोहका तो ना नटइये चाप देब, सही होइ जाबू तू। हम तो आज चाप देब, मर जाबै, मर जाब। अरे डाइन हऊ तू एकदम। डाइन का तो हमके यहीं बैठाए रहू ना, गायन तो हर बात तोहका ना खूनब हम। अरे तोहका तो खूनब हम। बेटवा सब ना खुनवा दे, तोहका बताओ तू। हाँ, जाता ना। हाँ, जा, जा, तोहका हम अलगवाए थी हम। चल। करे है करेठ माई। केसे से बोलत ही रे, का हुआ है? है जौन एक हंडा खाना बना के रखे रहो, कहाँ गा कुल? हम का जानी? हम का जानी, कुल खा लेगू का था, हम का जानी? आज का करी, उपवास करी, हमार लड़के बच्चा ना खाई, हम ना खाई, तो बहिनी उपवास करी। और हमरे बदे का रखे हो? अब जा देख तू, कान हंडवा में मुड़ के डाल देखा, बाक नहीं आई। अपना कुल खा लेगेन करेठ माई। हाँ, हमारे पेट में, तोहरे पेट ना है, तू खाए ना हो सवेरे से। हाँ, हम खाए ना यही ना। ना, खाए ना यहू? नहीं, एक बार हम नहीं खाए ही। आए देखे तो तोहरे बेटा के नीचे एक थरिया परी रही। जा खा ले, हमरे बेटा के नीचे पड़ी रही एक थरिया। अरे तू खाए धरे रहू, ऐसे बोलत हई जैसे खाना ही नहीं खाए ही ने हो। एक हंडा बनाए रही, हम असुर है, शैतान है, खात ही है। अब हम अलगौजी करब। हाँ, तो जा तू कहे न करा, उनहु बुढ़ऊ के लगे जा, कहा हमसे जिन कहा। हाँ, चलता है बुढ़ऊ से कहा ना, जौन करेठ माई कुल खा ले गऊ, चाप ले गऊ खाना माई। हाँ, चाप ले गई, हाँ। शैतान बनी यही कुछ चाप ले गई है, बोले के सहूर सीख ले। सहूर ना सीखे ये बहन। हाँ, उ तो देखा था कैसे बोल जात, कैसे नाम करेठ माई आई हो, बोले के सहूर ना आई है। हाँ, हमरे नाई आँखी तरेरा जिन ऐसे। हाँ, काजल लगाई के आई हैं सोरमा हवा, आई हैं हम करेठा माई बड़ी निकी यही सपोली, जा। कुल खाना में खा ले गए, चलता ही आज अलगौजी कराओ। जाते बुढ़ऊ से बताओ। हाँ, तो जा तो कान जा बताई दे। अरे हे बुढ़ऊ तुड़ऊ, हियाँ झाड़ू मारत हा। का भरे? आज हम अलगौजी करब, समझा? अरे तोहरे के सनक सवार हो गया, अलगौजी का करे करबी? तहारे बड़के पतोहिए ना, कुल खनवे खा लेगे, हमरे बदे एक खनवे बचाए, ओकर पेट आए कि मड़ा रहा है। अरे जाद खाए लेस ना, तू फिर बनाए खाए ले, तू नहाई है। ओकर तारीफ करता है ना, वही आलम रहा, आज हम अलगौजी करब। अब अहाँ कराऊ अलगौजी तोहार। अगर हमरे हियाँ कुछ माँगे अब जरते चमटवा उहे मुँह में छुआई देब। तोहरे आलम के रहबे करे डाइनियो, तू तो वैसे जरत रहत हूँ देख के। हाँ, जाओ, ही आलम रहा मोटकी भैंस के आली में। हम तो रहब वही वाले में, एक दिन खाना नाहीं मिलत, जवन है अलगौजी करत हूँ तू। और कहा हम आज करब? इहे कुल सिखा देता है, जवन आवत है दखिनहिया बतियाए खातिर ना, यही भरत है तोहका। हाँ, हमें उहे भरत है ने। और का, ये कुल सिखाता हुआ, ओकरे ही अलगौजी होए के बाटे ना, सोचता हूँ यही अलगौजी हो जाए। हाँ, हो जाए आज। हो जाए हो। खाना नाहीं पाए तो बनाई नाहीं सकत हूँ है। हाँ, हम उनकरे हाथ गोड़ नाहीं कि हमरे बिधि रख दे। बुखार रही, खाए ले, लड़के गदेलन बुखार रही, खाए लेन। एक हंडा खाना बना के रखे रहन, बुखार लेन, खा लेहिन सब। अरे, अलगौजी करी है। हाँ, आज हम करब, हम कुछ ना जानती। हाँ, करा, देखित करावत है, तोहरे बाप बोलाउब ना, खेदवा दे, चली जाबू, नैहरे रहबू। हाँ, हम जात ही। जा। ए भौजी, सुनत हो? का हुआ है? जा तू खाना लेके, तू हमसे सरपेटित जल्दी जल्दी। बहुत तेज भूख लाग बा। जा अपने बड़की भौजी से मांग ले, समझो। अरे तू सामने आऊ तो ओसी मांगत है, बड़की भौजी के जाए आन बुलावे। खाना वाना ना, ना, एक हंडा बनाए रहे, कुल खाए ले गए मोटका भैंस को। भौजी कुल खाए ले गई? और का? अरे वही हो जा, लेके आओ, मैं पे खाई। जा अपन निकाल ला, खाए ले। समझा, तोरे हाथ गोड़ नाइन का? ना, अपने हाथ गोड़ होत ना, तो भी नहीं मांगी, ठीक है? ठीक है। दिखा ना तोहरे रे, हमरे कुल हाथ गोड़ बाटे। हाँ, जा अपन निकाल खा ले। ना, जा लेके आवा, हम ना जाब निकाल सी। बड़ा रखे हिनो, एक हंडा बना रहे, हम कुल अपना चाप ले गए। रच्चो ना बे? मैं रच्चो ना बे। जा जान तो फिर बना के लेके आओ, तब खावा जाए। हाँ, और का? हम का बनाई? अरे भूख लाग, वहाँ से पेटवा देता हूँ, पचका बाटे। हाँ, पचका जा, जा अपन बना के खा ले। कुछ खाए ना है हमसे। हाँ, हमसे का मतलब, कुछ खाओ चाहे जिन खाओ, जा अपने बड़की भौजी से मांग ला। एस बोला तो जैसे ही घरे का आबे ना तू। हाँ, हम ना यही। अरे एकदम पागल है क्या ताई? चल ताई, अपने बाबू को फोन लगा के बताऊब। कितना तो बाबू के फोन लगाओ भी? जौन भौजी, तोर बड़की भौजी इतना एक हंडा बना के खा ले और हमका संग ना दे। चल ठीक है। जाते फोन लगा के बताऊब आज। चलता ही बाबू के लगे फोन लगाए के इनका सब बताई थी। हेलो। हेलो। हाँ बेटिया। बाबू नमस्ते। खुश रहा। और का हाल बा? और हाल तो बढ़िया नाहीं है। हाँ, खनिए बा। एक हंडा खाना बनाए रही, कुल खा ले गई। तोका नाहीं देहेस? नाहीं, हमका नाहीं देहेस और कहत बा, जा अपन अलगौजी कइ ले। हाँ, ऐसे कहत रही। और का? त अलगौजी किहू कि नाहीं भाई? बाबू जानता है, तू आ जावा, तब हम अलगौजी करब। अच्छा, हम आई तब अलगौजी होए? और का, अपना मोटका भैंस के बने खा लीन एक हंडा और हमरे बदी कुछ ना बचाइन। ऐसन बात, हम आवत है बेटी, आवत है, चिंता ना करा तू। हाँ, ठीक, जल्दी से आया बाबू। हाँ, ठीक बा। नमस्ते बाबू। खुश रह। आज इनका सबके हम बताउब ना, आवत हैं। जानता हो बिटिया? हाँ मम्मी। तोहार चाची ने इतनी हराहट निकल गई है, का बताई। खाना पीना जौन बनाए रहा करे ने, खाए लेवा करा करा। और का, ना खाब का? अब तो अलगात ही है, जौन अलगे बनाए रहा करे ने, उहूँ से जाए खाए लेवा करा। और का, केकर रसनवा पनिया रहे, हमरे से तो रहे। हाँ, उहे तऊ। आई हैं। उनका डरावा जिन करा करा, रच के तू। हाँ। पलागी भौजी। खुश रहा, निके रहा। और बतावा? और हाल चाल सब ठीक है बा, अपन बतावा। अपना ठीक बाटे, हम कहे जात है नैहर, दो चार दिन रहब। बाबू से नहीं मिलू? बाबू बाबू सब केहू से ना मिली है, ये तुरंते पहुँचते ही आई है, तोहरे लगे मिली यही है। अच्छा चला ठीक बा, अच्छी बात किहू। और छोटकी भौजी कैसे बा? छोटकी भौजी तोहरे बड़ी हराहट आहिन। जा वही घर में बाटिन है, उनहु से मिल लू। पहले तो ऐसी नाई रही। अरे का बताई, इतनी यही ना मूड़े पर चढ़ गई यही है। हे मम्मी, है के है? अरे तोहरा बुआ, गोड़ धर, गोड़ धर। हाँ, बुआ पा लागे, भुलाए खुश रहा, भगवान बनाए रहे, सुखी रहा। और बतावा? और का बताई बहिनी, इहे परेशानी बा, और का। देखा, दुनू जनी के बीच में का भा, का ना, का हमका पता ना बे, कौदा फोनवा कोई के ना बतावत गए दुनू जनी। अब का करी, कैसे फोन लगाए, का करबू तू, मतलब फैसला हमार से तोड़बू? अरे फैसला ना, ओका हम देख ताक के लाई रहे छोटकी के। तबे वैसे बटबै किही लूकी, इतनी हराहट में झगड़ाऊ का बताई, पग पग पे झगड़ा करत, हमरे बिटिया खाना नाई देत है, मारत है। ऐसे तो नाई होई सकत। अब तुहू रहू देखू आपन। चला ठीक बाटे, कहाँ बाटे है छोटकी? वही घर में बाटिन। ओका बिगाड़ दीन हत गया है। के बिगाड़े में केहू ना बिगाड़े, वो अपने खुदे बिगाड़ी बे। जाता ही हम पूछी थे ना। हाँ जा पूछ ले। हे मम्मी, बुआ मोटाई गई है। हाँ, मोटाई गई, घर के दाना ज्यादा लागत उनकरे। हाँ। हे छोटकी भौजी, छोटकी भौजी, अरे लाडो भौजी निकर तू बहरवा। का हुआ है? अरे हमार भौजी सो गए, हमका पहले एक गिलास पानी लाके दे दे तू, बहुत पियास लाग बा। हम खाना वाना कुछ ना बनाए, ना पानी देब, ना खाना देब, ना कुछ देब। जा अपने बड़की भौजी आलम खा ले कुल। करे तोका जब हम देखे गए रहे कितना संस्कारी के रही है, तोर चमड़ा देख के लाई रहे कि उज्जर के बाटे है, खूब पढ़े लिखे बाटे है। हमरे घरे में आए रही लड़के उज्जर उज्जर होई, लेकिन तै तो हमें उल्टे जवाब देता ही काहे के? करियंडा माई चली जाओ हियां से। जब देखा तब पहुंची रही नैहरे, टंगड़े फैलाए खाए जाइए ही। कहाँ से इतनी कटही कुकुरी होई गई, हमरे नाई समझ में आवत बाटे, ये का भुक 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 करत बा कुकुरियन की नहीं। हम अलगौजी कैली नहीं। अरे मोरे राम, हमरे लगे कऊ आखिर तोहरा नाई फोन कइके बताई पाया? काहे के हम बताई? जा अपने बड़की भौजी से पूछ ला। हमका खाना पानी ना देबी तई? काहे के हम देई? जा अपने बड़की भौजी से मांग ला। रुक जा, हम बतावत ही, बाबू कहाँ गए हैं? बाबू पता न कहाँ गए हैं, हमसे कुछ मतलब होई का? अरे जा तो हो, इतनी कुकुरी निकर गई, हमका पता ना रही, ना तो हम सदिये नहीं गवाए दिन होई थे। एक हमरे भाई की जिंदगी नाश होई गई। आ, यहीं चली जाओ कलौटा माई, जब देखो तब ही पहुंची रही ही टांग उठाई के। अरे जाने हो तो हम करगी लाई होत, लेकिन ओजन ना लाई होत पतोह अपने भाई बदे। आ, यहीं जा ही सफाई जिंदा। हमका खाना ना देबी तब? हम काहे देई? चल ठीक बाटे, हम ले लेब, रुक जा, पहले अपने बाबू के लगे मिली तब बतावत ही है। हम खाना वाना ना बनाए, जा हियां चली जा। हाँ, और हमार भैया कहाँ गए दोनों? हम का जानी? ओने तो का तोहन के चूनी चढ़ाए हैं ना, ओकरे लगे गए, उ खेदे तोरे लगे, और तहू कहते जा बड़की के लगे। और का, जा तू ना, अब चली जा, नहीं तो एक ही कनवा निचवा देब, सही हो जाबू। अरे मोरी माई, तोरी इतने हिम्मत बढ़ गई बे। तोर नंदा एक ना जान उम्र में हमसे छोट आई है, मारब दुइ तीन रहपटा ना सही हो जाबू। हे करे ठमा चली जाहू, इस नहीं तबे लठिया लेके आई। अरे मोरी बाप रे, लाठी, हमका लाठी ओठी जिन मार, हम जाता ही बाबू के लगे अपने जानी। रुक जा, तोका अपने बाप से दुनू जानी खेदवाई देब, अगर हमका खाना पानी याद ना मिले। जाती ते जा। आई ये खाना मांग करे ठमा, आई करियंडा, बहुत जाती टांग उठाई के। बाबू आ गया? हाँ, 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 आइ गे। आए फोन के रहुआ इतना। बाबू नमस्ते। खुश रहा, खुश रहा। और सब कहाँ हैं? और सब वहीं होइहैं। बाटेन सब घरइ? हाँ, सब घरइ हैं। चला ठीक बा। हे खटिया बा, तब बैठी ही आराम से। हाँ, बैठे। चला भाई, सब आई ही तब बातचीत होए। जय राम जी की समधी साहब। जय राम, जय राम। और कैसे चला है? कैसे चला का? हमार बिटिया फोन के सतवाए है। करे के तभी जनका बुला लिही है। जानदार बड़की पतोहिया अलगौजी करावत रही। वो करावत बाटे कि तै करावत ही है? मछियावत है, चुप रहो, बुढ़उआ आ जात हन टोकई में। देखत है कैसे बोलत ही ना, इनका जबान देखे कैसे चलता है ये। जबान नाई, तू फोन के रही है, खाना बना रहा, कुल तोहार बड़की पतोह और ओकर बेटवा, बिटिया कुल मिली खाए लेहन, हमार बिटिया नाई पास खाना। अरे उपवास करत ही ने, देखत नाई है, खात हूँ वही अड़वाई, सब पता बा हम्मई, उपवास नाई कहे ही ने। जब कुल खाए ले गए उन्हन, त का खाए दोनों उ चाटे, भदेलिए चाट के एकर पेट भरे? तै नाई पाई खाना खाए खातिर? नाई पाए। देखा? देखा? नाई पाए तबे त कहत बा। बिना खाए जियत ही ने, एका बतावा। ना यार, नाई पाए, पक्की बात है। हमें ले फोन के बताए सक, हम खाना नाई पाए सबेरे साथ। बुलाए ही लपस बाबू फोन कई के। हाथ करैठ माई खाना ना देही, करियंड मोटका भैंस के, तब हम बुलाब ना। बुलाओ ना, अब मुड़ोड़ो ढाक ले ओकरा, देख लेंगे संस्कार देखता है, ये संस्कार देहे बाटा है। संस्कार ओकर सही रहा, जब ओकर खाना न देबा तो अपन उधिरियान बाटे। उधिरियान है नहीं, सारा उधिरियान निकलवाए देब हम, इनका लिए चला जब वहीं नहर पड़ी रही हैं। अगर तू कौनो गोरू के खाना न देबा, ओकर घास न खिबो तो खूंटा तोड़ा के भगबई करे। भगबई करे। कहाँ तक मुँह ढाके कि जब ओकर खाना न देबा तो का करे, कहाँ तक मुँह ढाक के पेट भरे? बुला ले है नहीं, आ यहाँ तो ही लगता फैसला हो जाए। करैठ माई का बोला तब फैसला होए ना। हाँ, हम बुलावत ही है, हम बुलावत है, अब फैसला कइ देबे हम। ये तो बाबू ही, ये तो अलगौजी ना होए। होए अलगौजी। देख ले, अलगौजी होए। काहे ना होए, जब ओका खाना ना मिले तो अलगे रहे, अपन बनाए खाए। बनाई है, खाई है। जब अपन कुल खाए लेते हैं खाना, एका ना देते हैं तो का करे उ? ऐठे तो है नहीं हो। हाँ, तो ऐठे ना का करब? ठीक बाटे, हम देखत हई, बात करत हई है, तू बैठे बतिया। हाँ, हाँ, हम बात करत हई। जा बतिया क्या बा? तो इधर अच्छो डेरा जिन, ठीक ना? हाँ। हाँ, अलगौजी कराई के अलगे बने के खा। जब अपन कुल खाए लेते हैं, बनी बनान पावत हैं, ठूसत हैं, तो हूँ अलगे बने के खा। बाबू कहत है तो ना, इन्हन पूरा परिगने साफ कर डाली थी। नहीं, नहीं, ई काम नहीं करे, ऐसन करबू ना तो जेल होइ जाए तोहरा हमरा सबके। तब वहीं चक्की कूटे के परे। हाँ, ठीक बा। हाँ, ऐसन काम ना किहू, अलगे होइ जा, बस अपन बनाई के अपने मन खा खूब। हाँ, देखियो सब कब आई ही। लागत है वहीं घर में बैठ गया है। गाँव वहीं कोनो पंचायत करत होई बुढ़ऊ, बड़की पतोहली आई ना। हाँ। बुढ़ऊ के अपने में लिहू जिन। ठीक बा, उनका ना लेब। कह दू, "हिम जा, बड़की के में रहा, ओका बहुत मानत है।" बाबू गोड़ लागत ही। ये निके रहा, कब तू आई गऊ है? कब आए, कब भाई आए, 3 घंटा होइ गए बाटे तोहरे घर, कब से आके बैठी बैठी, हमका तोहर दुनू पतौने पानी दाना कौनो आदि ही नहीं जाना। अरे रहन एकदम पगलाई बाटी, देख मिली था अपने बाप को बुलाए ले बाटे, आई बाटे ने, छोटकी जवन आई और बड़की कहाँ गई? एका हमका बताओ, तोहका हम अगवार पिछवार हेरे हैं, तू कहाँ गए रहा? अरे हम चले गए रहे गउँवा में, टहरे थोड़ा। हाँ, तोहार छोटकी पतोह न हमका धक्का मार के निकार देहेस। अरे वो तो बड़ी दुष्ट बाटइ है, काज नहीं का, छोटे छोट बात में देखत हूँ, अपने बाबू को बुलाए बाटइ है। कहाँ गई बड़की पतोह को बुलावा? हे बड़की भौजी, बड़की भौजी। का हुआ है बिट्टी? का हुआ बाबू? ए बाबू, पानी ना दिहिन है। अच्छा, हम कहा थे, छोटकी पगलान बाटे, तू पगला गई बाटू है, का बतावा? तो कवन बात ये बताऊ बा, हम ना पगला नहीं बाबू। तो बिटिया हमार आई है, तो पानी ना दे पाऊ है? अरे, हम तो हाल चाल ले है, हमके जा छोटको से मिलिया, बस इतनी बात बा। नाई बाबू, हाल चाल पूछी ने का, नाई के हम उतनी दूर से आतन लावा, पानी पियाई दे, पानी वानी पूछबे ना की, सिर्फ कहीं जा छोटको से मिल ला। अरे बेटी, तू गजब बोला तो हम लगे पानी लेके बैठी ना रहे, नलका रहा पी ले हो तू। आ नलका जब हम पिए? बिटिया हमार थकी मानी आवे, नलका जाए चला के पिए, तो ऐसा के संस्कार बाटे। छोटको जनी अपने बापे के बुलाए बाटी नहीं, अलगौजी करावे खातिर। नान कराइन गजब गिलास लेके दौड़ी दौड़ी जात रहे, पियत रहे, अब बड़ी हो गई ना ले पाउती रच के नैहरे में। अरे नैहरे में हम अब हमार शादी बियाह होइ गए, जब लेत रहे तब लेत रहे, अब हम मेहमान आई है। और जब पहिले के नहीं अगर रहे लागब ना तब एका जान ला फिर। अच्छा चला ठीक बा। हाँ। ठीक बा। अच्छा ही बताओ, अब अलगौजी चाहत बाटे, बताओ तो का कहत ही है? अलगवाए देता काहे ना? अलगवा देता ना, इहे अलगौजी करावत जा। परिवार एक साथे ना रहे, जौने मार कतल कतल सोए लागे ससुर का, कि उनका मारे, कि उनका मारे, बचाओ जाबे जिन करत जा। हे देखा बाबू, हमार दोष जिन दा, बताए देता ही, उन्हीं अपने छोटकी पतोह के दोष दा। छोटकी पतोह तो अपने बापे के बुलाए बाटी नहीं, अब का करी हम? हाँ, तो बोलाइन, जवन उनकर बिटिया कहा है, तवन कहि दे, ठीक है? बाबू जब देखे गए रहे ना, ओकर बपवो झूठ बोला रहा, कहा हमार बिटी के गाय यहाई है, लेकिन हमका ऐसिन ऐसिन जवाब देहेस कि काऊ बताई, हम रोए ना बस, और ऊपर से हमका ऐसे धक्का मार के भाग जइहिए से ताई। तोहका धक्का मारेस? और का? अरे कहते हमरे बिटियो पटर पटर मारत, खनवा नाई देत है। चुप रहा तू, ओका हम तो सोचे तू ही झगड़ा कर दे, लेकिन तू उस बीच निकल गई बे। उहे तो हम तो गमी छमी। हे बाबू, एक काम किहे, उहे छड़िए वाली जौन मड़हिया बना, उहे दिहे, बताए देता। एमेन हमरे आदमी के पैसा कौड़ी लाग बाटे, तोहरे बनावा लाग हाँ, देखत हई, माने तब ना। हाँ, तू ही किहा। हाँ, ठीक बा बेटी, बेटी हमरा ले जा, पानी उनी पियावा। हाँ, चला जा। हो, आवा। जा, वही जानता हूँ, उधर काजू रखे बाटी अपने झोलवा में। काजू बा, किशमिश बा, खाए लो। जब तोहरे पतोहन का आगे आटे तबे तो पाउब हम। अरे, हम चोराई धरे कैसे इनका से काटे? बाबू, तोहार अब लागत बा राज ना चले यहीं घरे में, कैसे हमार ना चले? जा तू खा, हम आवत हई। कहो बाबू, हमका ना दिया काजू मुनक्का छोहरवा। तो बिटिया खातिर लाके रखे बाटी, तोहरे साथे तो नाई, ले चल खाए खाए मोटा जा। देखा बाबू, जौने घरे कई दिन हम ज्यादा काम वाम करी थे ना, एकदम पतराई गए। बेटी, तू एक महीने रहा, ये खा के मोटा तब जाओ, ठीक है? हाँ बाबू, एक महीने के बदले अब 2 महीने रहब हम। हाँ, अब जाबे न करब। बाबू वाली कम्मा बना के भेज दिए। हाँ, और का? जाने बेटी। का हुआ है? केतना बुढ़ऊ चिरौरी कराई ने, हाँ। अपने मन का कत्तई जिन लिहू। ठीक बा। नाहीं तो ही भोगाए बुढ़ाई दिया है। हे भौजी। का हुआ है? ई के है? ई? हाँ। अन्हरा रहा? अन्हरा तो नाहीं हम। हमार बाबू हन। अच्छा बाबू हन। और बाबू? ठीक बा। भौजी, केस तू संपाती हऊ? तोर बड़की भौजी संपाती बे। केस अपने बाबू को बुलाइलू तू? हम अलगौजी करब। अलगौजी करबू? और का? ओही दिन हमका से खाना ना देत रहू, आज अपने बाबू को बुलाइली लग कसी। देखा था भैया? अरे देखा तो जान दो भौजी, हम तो तोहरे वाले में रहबै। हे, हमरे वाले में ना रह, जा अपने बड़की भौजी वाले में रहा, हम खाना वाना बने ना खिए पे, अब जा अपन खा बनवा। हाँ, ना, हम ओकरा ना, हम तोहरे वाले में रहबै, देखा तो वो भी चूड़ी लेके आए हैं यार। हम सही सोचे, हमार छोटकी भौजी, भौजी नहीं कहीं, भौजी कुल गाँव घरे में लफड़ा कराई देत हैं। तू आपन चूड़ी रखे रहा, हमार बिटिया हेलुआई ना हो, सब बने बने खियाए। आपन जा तू सब बियाह कर ले, अलग हो जा तू, आपन बनवा खा। हमार बिटिया खाना दूसरे के ना बनाए, आपन बनाए, आपन खाए। अरे बाबू, तू ये अपने बिटिया के गलत सीख देबे? कौन गलत सीख है? अरे तो हमें फेंक करा रहबे, हमरे घरे कहीं, हमारे सब रहबे और के, तू यहीं आउबे ना रहा है। यहीं तो रहा है, भूखिन तो रही काल दिन भर, केउ पूछा खाना ओका? आए तो राजू हमसे बने खाना देबे, ऐसे मेहरारू इन्हें से खुदे हम कैसे बने देंगे खाना? नहीं, अब तू बियाह करा, तोहार मेहरारू तोका बने खियाए, हमार बिटिया केहू बने खियाए ना। हमसे आए तो रोबाई लीन कहती ना, हम खाना ना देब, तोहार बड़की भौजी एक हंडा बनाए के रखे रहे, वो कुल खाए ले जाई। जब खुद ही ना पाए, तो कैसे दे दे खाना? जाओ, एक करगंडी से माया कैले माई भैंस से। हमसे कुछ ना जानी, तुम तोहरे आलम रहा बस। काहे के हमरे आलम रहा बस, जा अपन शादी कैले, मेहरारू लेके आवा, वो बनाए, तू खा। अबे ना शादी करब, अबे पढ़त ही, अब अइनी शादी ना कैले भाई। हाँ, तो हमरे वाले रहू ना, हम अकेले बनाउब, अकेले खाब। कुछ ना जाए, हम हिम रहब, तोहरे नाले में रहब, तोहरे नाले में रहब। जा अपने करियंडी भौजी वाले में रहा। उनकरे आले में ना रहब, वो तोहरी के ना उनहु करे लगी तब। हे भौजी, जानता हो, हम फिर जा बाजार से तो भी तो सब्जी उब्जी कुल लेके आओ, अगर खाए वाला ना, हम फिर तोहरे आले में रहबे और का। जा, वही आलम रहा। अरे नाई भौजी, टेंशन जिन, हमसे सब्जी उब्जी कुल लाउब, जवन कहबू तवन लेके आउब, लेकिन हमसे तोहरे ना आलम रहब। काहे के? ए बेटी, अगर सब्जी भरे कमाता है, बियाह कैले, अपन सब्जी लावा, तोहार मेहरारू बने, तोका खियाए। हमार बिटिया कत्तई अब केहू के साथे न रहे, अपन बनाए, अपन खाए, वो अलग रहे। ये बाबू बहुत गलत काम करता है। अबे हमसे पढ़त लिखे दे बहनी शादी हमसे कैले ही। तो जा ना, जहाँ तोहार बाबू रहत हन, और तोहार भौजी नुहियोरी जा रहा, वो मालिक हन, घरे उनके लिए कुल माल रखा होए। हमार बिटिया जौन अलगौजी में पाए, तो अपन लेके रहे, खाए पिए। कहाँ गएन बाबू? करे थमाई। बाबू कहाँ गएन? वहीं गएन, तोरे बड़की भौजी के लगा। चल ननका। चला देखी थे कहाँ काव करता है। हाँ, जा चला। वहीं। कत्तई केहू जिन लेहे बिट्टी अपने में ना। ना इतने खाली खाई ही, ना घूमत आए, ऐसे घूम घूम खाई ही, अब करी ही कुछ न। हे, हे, उठ, उठ पहले, उठ। उठा ताई बुढ़ाऊ। सहूर नाई बाटे, ये खटिए बैठी हो। बतावा अब। का समझ के आया? हाँ, समझे हम। का समझे? अब ये अच्छा बतावा, पानी ना दे पाए हमरे बिटिया के, आए रही बिटिया हमार। पानी काहे के दे? जब वो खुदे ही ना पावत खाना पानी, तो काहे के दे? बतावा, हमार बिटिया आए बाटे ही है, ये दू जनी जौन है पानी ना देत बाटे ही, अलगौजी पहले चाही। तो का मुँह उठाए रोज पहुँची रहत उनके घर दुआर, रोज का यहीं आवत हिन? तो घर दुआर बाटे, मान लो बिटिया है, ये आवत आई है, अपन रिश्ता लगा रहा था। आवत है जाए बड़की कैम ना। बड़की कैम पानी पी ले का, छोटकी जरूरी का पानी पिए? तू इहे साहू सिखावे आए हैं का? नाही, अलगौजी होए, फोन के, वो खाए के नाय पावत, अलगौजी होए, अपन बनाए खाए। तो तोहरे के नाय बाप हम देखबे नाय करे, जौन है बिटिया घरे जाए, अलगौजी करावई। भले नाय देखे है, हमहू तोहरे के नाय ये ससुर ना देखे कि एक पतोह खाए कोंदा होए, तीन टाइम खाए, एक ही पतोह भूखे दिन भर रहे। भूखा यही राठा हो जाता है ना? हाँ, हो जाता ही भी। बताओ तो, एक दिन खाना ना पाइन, बाप बोला ले। नटई चाप दे। रह दे, रह दे। देख लिया। ई के है बाबू? अरे गुस्सा लाग जान ला, नाई खाए बताओ। इनकर बाप है, बुलाए ही, देख लिया। देख ले, तोहरे सामने तोहार बिटिया इतना बाई बाटे, जैसे कर बैल वाल न्याय रहा सींग जामने, हमारे बाप के ढोंड़ा पर हाथ लगाए दिया, कैसे लगाए से? हे करंट माई, बहुत ज्यादा बोलता हो। अबे तोहरे बाप कैसे हम दाब देता? कैसे हम दाब देता? खाली बोले यार थे, रोज पहुँच जाए टांग उठाए। हमारे हाथ में हमारे बाप को छुई नहीं सकतू, बताई देता ही। रोज पहुँच जाए, ली ले ललचाही हो। ललचाही ना होए हमार बेटिया, जानू कि नहीं आए? आज इनकर ठमाई करियंड मुँह। देख ले, देख ले, तोहर बिटिया कैसन बोलत बाटी ने, इनकर इतने बड़ी जुबान चलत बाटे। हम जेठ बड़ा ही त इसे बोले के चाहिए इनका। जब जेठ रहू है तो काहे तू खानवा कुल खाए लू, हमार बिटिया छोट रही, उपास ना बेचारी। अच्छा, ई बताओ, हमारे पेट बाटे, इनकर पेट ना आइने? हाँ, उनकर पेट ना आइने। ओकरे पेट ना आइने। मुँह ना आइने। तबे तो ओकरे ना छोड़ू खानवा, ओकरे पेट ना आइने ना, तोहरे सब पेट बा। तो यार गजब मनई बाटा, लड़ाई है बिटिया कोरी से, हम कहते बिटिया समझावत हैं सब। समझाए, काउ समझाए, भूखे काउ समझे उ? बाबू सही पूछे ना, इनकर बिटिया के सहूर ना रे, तोहार मुड़ी काटे ने, तोहरे लड़किया के फंसाए दे ना। फंसाए दे ही हाथ गए नहीं। हाँ। तोहरे सहूर बा, तोहरे सहूर करे ठमाई। 22 साल हो गए हमार शादी भए, पूछ ले बाबू से, हमारे घर से ओरहन नहीं आई बा। अलगाव ना बा बिटिया हमार, चार देवरान जेठान है नहीं, सब एक्कन बाटे नहीं। एक्कन बाटी ना, जा तू एक्कन रहा। हम ना अलगौझी करबू ना, ठीक हो जा, अलगौझी करा जा, अपन अलगे बनाओ खा, और तोहका कुछ ना मिले। काहे ना मिले? और का? जितना सामान हम देई शादी में, पूरा बर्तन सामान कुल चाही एका। कि कैसे चाही, ऐसा हो जाए, अपने मन से अलगौझी करत बाटी नहीं, जा अपन लेके अपन नया खरीद ले, इनका पैसा दे दे। नहीं, जौन पुरनका हो जा तो यूज करा, लेकिन जौन हम शादी में दे रहे, पूरा हमरे बिटिया के चाही। अगर ना देबा, हम दहेज प्रथा लगाए देब, पुरनकउ सामानो बटवाए लेब, जौन नौका दे तो लेबे कर। अच्छा, ऐसे बोला था, तू ही खर्चा कहे रहा अपने बिटिया के बियाह में, और हमार बाप ना खर्चा कहे रहा, हाँ? लाख खर्चा के हैं, बेटवा वाला क्यों सुने, थाना पुलिस, बिटिया वाले में सब सुने। तो जवन डीजे उजे रहत होत गरा, हाथी घोड़ा कुल कहे रहे, उ कहाँ जाए? जाओ डीजे वाले से मांगा। डीजे वाले से मांगा। सामान दे दे बाटे, से तो बियाह नाहीं भइया। सामान देकर वीडियोग्राफी भई बे, ऐसे ना मजाक है। तोहरे बिटिया के खेदता तो ना बाटे, ये अलगौझी, अलगौझी, पता न का उ अलगौझी पकवान बनाई के ठुसी है, ना पेट भरत बा। अब अलगे चाहे भूखा ही रहे, नून रोटी खाए तो इसी मतलब ना ही। अच्छा, ये सुना, अब घर में ना रही, ठीक है? ये हमारे बुढ़ऊ को बनवाया है, हमारे आदमी पैसा उसे दे रहे हैं, उनकर बनवा है, ठीक है? हाँ। वो छेड़ी वाला, भैंसी वाला, सारी वाला मड़ही बाटे, उही में लेके रही। हाँ, अपन जाके लीप उप को हिम रहा, हाँ। छेड़िए वाले सही कहता हूँ। तू ही रह करे ठमाई। ए, बेटी, तै चुप रहो। बुढ़ापा, छेड़ी वाले में तू रहा। ए, रही है, अपन अलगौझी चाहता है ना। रहे। बाबू देखे, इनकर बिटिया के ज्यादा जुबान चलत चपर चपर ना, तो का हम बताते, इनकर बिटिया के तू खेद बस। हाँ, और कल ये चले जाए घर में ना ले ना भी। हाँ। अबे तो का हम खेद देब, चली जाबू हियां रोज जान में कप्पा लगा पो, चली जाबत हूँ करे ठा। ना आवाई, तोहार घर आई है? हाँ, हमार घर आई। देख ले, देखा कैसे जबान चलता है ये। देखा का ओकर घर न होई, ओकर शादी हियां भई, ओकर हक है रहे। बाबू हमसे बहुत बड़ा मूर्खता के है, ई रिच गोरी रही। हमार भाई रिच सांवर हमसे सोचे शादी कई ले आई, लेकिन हमसे एकर ना जानते इतनी बड़ी नागिन ऐसे ऐसे डसे सबके। हाँ, गोर रहा तो ओका खाना पीना बंद कइ दे, जे करिए ओका खाना खूब खियावा। जैसे तोहार बिटिया कह दे, वैसे तू मान ली है। काहे ना मान ले? अच्छा। हमार बिटिया झूठ बोल बतावत है, उ दिन में खाना नाहीं पाए से। ठीक बा, अच्छा जा, तू सब अंदर जा, हम फैसला कर देते, जा। हाँ, चलो ठीक है। बाबू जा। देखा अलगौजी न हो चाहिए बस। हाँ, जा, जा बेटी, हम देखत हई ने। हमारा शादी बियाह हो बाटे, इनकर बिटिया है, का हुआ? करे अब तय बताऊ, तय काऊ चाहत है, अलगौजी चाहिए तो का? हाँ। ठीक बाटे, अलगाए देत बाटे, यह पुलिस केस ओस जिन करा जाना। हाँ, लेकिन इनका समाज दिया, खाना पानी जवन है सबके दें। काहे के सबके दें? और को अलगे रही है। आपन बनाए, आपन खाए, काहे के सब बनाए? हमार दू ठो बेटो बाटन, बियाह नाहीं भवा बाटे है, एक मिली के खिए, एक मिली को खिए है। बाप कायम रहा है। बाप थमाहु है, नहीं सब भरोसे बाटी। केकरे भरोसे? अरे खियाओ चाहे बड़को खियावई। तो बड़को खियावे, उनके साथे अपन दुनू बेटवा कैद रहा है। हमार बिटिया अकेल रहे तो अकेल रहे, वो केहू खाना अब ना बनाए। चला ठीक बाटे है। हाँ। देखी कब तक रहत है। हम जात है बिट्टी, पूरा सामान अगर सही से ना बांटे ने, फोन के तुरंते हम पक्की पुलिस लेके आउब, दहेज प्रथा लगा देब, इनका सब ले जाब, जेल ठुसवाए देब, अकेला ही रहे घरे भरे। तू तो राजू एकदम पगलाए के बाटा है। पगलाए नहीं आए गए ही, जब ओका खाना न देबा, जिही के बाप सुने न खाना पाए बिटिया, तो ओकरे क्रोध अउबे करे। क्रोध है तुझे, चला ठीक बाटे है, बहुत सही से फंसाए हैं। ये अगुआ ससुर चाहे जवन करावई। अगुआ का करे? अगुआ बियाह के ओकर काम खतम हो जात, अगुआ जिंदगी केहू ठेका ना लेहे बा। फंसाई देहन है लड़के के हमरे। फंसाई देहन होत नाई रहा, हमार बिटिया एक हियाँ फंस गई, जान ला। हाँ, ठीक बा, जा, जा, जा तू, हम कह देवल गाँव जी। अब ध्यान दे बिटिया, और अच्छो कुछ कहे, तुरंत फोन के हम आउब। अबकी पुलिस लेके आउब, जाने रहे। हाँ, जा। बाबू, नमस्ते। हाँ, खुश रहा, खुश रहा। जा। तोहका तो ना नटइये चाप देब, सही होइ जाबो तो। हम तो हाथ चाप देब, मर जाब, ई मर जाब। अरे डाइन हो तू एकदम। डाइन का तोहके यहीं बैठाए रहू ना, गायन तोहर बाप, तोहका ना खूनब हम। अरे तोहका तो खूनब हम। बेटवा से अपना खुनवा दे, तोहका बताओ तू। हाँ, जाता ना। हाँ, जा, जा, तोहका हम अलगवाए थी हम। एकदम हरहाट यहीं हो, मारे से नाश कर देहस घर हमार।